नमस्कार भैया, राम राम, जय अवध, जय अवधी। हम आशीष शुक्ल लइके आवा हन संजय अवधी द्वारा लिखित एक और नई कविता, हमही के रोजे करें हलाल। बहुत बढ़िया कविता है भैया, आप सबका पसंद आवे तो एका लाइक, शेयर और चैनल सब्सक्राइब जरूर किया जाए। तो चलें शुरू करा जाए कि जेहका दइके वोट जितावा, उन्हीं घर मा किहिन बवाल। जेहका दइके वोट जितावा, उन्हीं घर मा किहिन बवाल। अब हमरे न दाँवे के छुरी लइके, हमही के रोजे करें हलाल। अपने मन के बात बतावें, कबो न पूछिन हमसे हाल। अब हमरे न दाँवे के छुरी लइके, रोजे हम्मे करें हलाल। रोज छपे अखबार में उनके फोटो चौकीदारी के। पेट जरत है, आग लाग है नून तेल तरकारी पे। घामे में जरि जरि हम उपजाई, खद्दरधारी काटे माल। और हमरे न दाँवे के छुरी लइके, रोजे हम्मे करें हलाल। लंबी लंबी फेंक फेंक के आपन वजन बनाए हैं। और कुछ दिन तो मन खूब गदगद भा, लागे अब हमें दबाए हैं। देखत देखत बीत चला है छूछे इहो कलमुहा साल, और हमरे न दाँवे के छुरी लइके रोजे हम्मे करे हलाल। ना रोजी रोजगार दिहिन, डिगरी पे कांटा मार दिहिन, कइ दिहिन बंद आवाजाही, गारिउ के खाड़ घंघार दिहिन। धीर धरो दिन हमरो बहुरी, तब हम इनसे करब सवाल। हमरे न दाँवे के छुरी लइके, हमही के रोजे करे हलाल। तो भैया, बहुत बहुत धन्यवाद। ई रही हमरे संजय अवधी भैया द्वारा लिखित कविता। आप सब एका ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, यह आप सबसे उम्मीद है। जय हिंद, जय भारत, जय अवध, जय अवधी।